के देखत हो? तू ऐसे नरियात रहे हो, हैं? नरियात नहीं रहे, मरबो करबे जाए। खलियान का ठाड़, खलियान का ठाड़ हो। हैं? ये अब वही तो अरे एक जन से कहना, अब जोत बोए जाओ, पता नहीं कौन में जोत बोए गया है, सब आधा छोड़ गया है, सब कौन किनारे कौनो लइके नहीं किहिन। मोटरहो भैया अपने मन के होई के खेते में ना रहो तो बिल्कुल बिलवाई देत हैं। अब चली हम मेहनत करिए, हमन खोदी खादी, तो बोइबो नहीं किसी ढंग से। का बताई यार, सब अंड बंड कइ दिहिस, कौन किनारा का दुकान ना सब मिलाई दिहो, लेकिन ससुर कुछ नहीं दिहिस। सब खराब कइ दिहिस यार, का बताई अब हम, कथी खोदी का हम। अरे भैया, कौन सा जुता रहा है भैया? इतना अपडेटेड वहाँ आया हो, हैं? अरे भैया, कहाँ पे? जंगल में लइहे पूरा। अरे जंगल में लेकर देखो, सब छोड़ के किनारा। देखो, कहाँ, कहाँ से हाँ। भैया, ये देखो। पहला नंबर तो तोहार गलती ही है कि जौन सब झाड़ी जंगा अपन साफ करो, हमरे खेत में चला आवत है। और ऊपर से ये का सांप ने चढ़वाया हो। सांप ने चढ़वाया, जब तो बगीवा लागे वैसे तो जो करी है। घर से पहले आई थे। अरे जान तो भाई। जाए से पहले आई थे। बैठ जी, एक कटोरे में गिर जाबो। बलाए लिहा आवत है, बहुत बलाए वाले हो। बक, चला जाओ, उठो, चुप है। क्या हुआ हो? नहीं हुआ? नहीं हुआ। ए, ई का करता हो? ए, का करता? अरे, खेतवा तोहार या हियाँ से रहा, हर सीजन में तू खोदते लेके चले जात हो। अरे, झाली झुंगा ना साफ करी, तोहार जो ना साफ फैलवाई दियो है। चौरे चाउर खोदते तू वहाँ अंदर लेके जात हो, ई का देखो तो कितना एमन सब घुसियावा है तो, हाँ? घुस ना आयो, तोहार खेतवा हियाँ ना दादा, तू हुआँ लेके चला गयो। ई नीम हमें लगाए ना, हाँ। हाँ, ई नीम देख तो तोहरे भई गए। हाँ। जंगल बाहर चला आवत है, हम तो दबत जाई थे इनका जंगल बाहर। आवा है तो वैसे तू नरियात रहे हो। अरे यार देखा, देखा तो। तू वैसे नरियात रहे हो, हैं? नरियात नहीं रहे, मरबो करबे ज्यादा बोलबो तो। मरियो ना भाई, पैरी बैग के शांत हो जी, हाँ? अरे अब हम हाँ। बस ये काट दे काका, हिये से बनियारा अपन बनाओ, उधर यक्को इंच अगर जाऊँ ना। नहीं। नीबी पेड़ लगाए ना तो तोहरे में होइगा। नीबी कैसे होइगा? अरे ठैना एक ठो आमे के पेड़ लाग रहा होगा, काट सुखवाए दियो, उठाए ले गयो। हाँ। और तू निबियो ले लेबे काम करे जो दिमाग न खराब करो, वैसे मोटवा तो ऐसी कैसी रुका रहा हूँ, मिलाई दे 100 नंबर फोन। अरे तो मिलाओ 100 नंबर। हाँ। हम हो जाए तब मिलाई बे, लेखपाल बनवाई थे आज। हाँ। बात तो सही है। भले ही बहुत प्रधान वाली होई गई। रुको, लेखपाल आज भले ही भाई। प्रधान का नंबर बताओ। 99। हाँ, रुका रहा हूँ, प्रधानों को मिलाए, अरे, बुलाए लेखपाल से बात हाँ, बता दो नी। 99, 99, 15, 15, 43, बस आएगा। वहाँ पुरनका नंबर है। हाँ, वही नंबर है। हेलो। अरे भैया, लेखपाल। अरे हाँ प्रधान जी। अरे तो हियाँ चले आओ भैया, अरे हियाँ आओ, वही दिना तू निपटाई गयो रहा, ये फिर बगिया खोदे डार थे। ये खैहस मचाए हैं। हाँ। बगलिया बोलिए, तो बगलिया बोलिए, इनका अब्बे हम धई देबे आज। जैसे बगलिया हमरे चिल्लाबो। का झगड़ा ना करी? तो बस ये नीके मनी है ना। ठीक, आओ, आओ, जल्दी आओ, लेके हाँ, ठीक है, आओ। ये एक तो ये सब दिन भर लड़ते रहत हैं, बताओ, बहुत जीव कचुआ है। आज दुन परती देव एक दुई जन का, हियाँ ना पुलिस ना दरोगा, अब्बे हम ठिकवाए देत है, बहुत जीव कचुआया है। कहाँ हो, हो? ये लेखपाल साहब आ गयो। हाँ। आओ इनका समझाए दो तो आज इनका बस गिराए दे बैठी मार के। क्या का गिराए दे? या इन्हन के यहाँ देख लो, ये आए हैं नरियान खड़ा है। हाँ। तीन पसली लिहा है ये। का है? तो मैंने काहे तू लोग लड़त हो? अरे या हियाँ से बगीवा हमार रहा। हाँ। और ये सब खोद डारे न, या का हुआँ घुसा या का? हाँ, ये तो नहीं, तब के भाई 10 दिन भवा है, तहार दुई जन का झगड़ा है निपटाई के भाई 10 दिन गवा है। बात तो सही है। अरे अरे ना, अरे, बात कह के ना, हाँ। तू हुआँ अंधरान है, मेरिया है, हियाँ देखो, जोन खिनवा गड़ा है, हाँ। ई निकम गवा है कि हमरे में अरे गड़ जाए है। कुल्ला लगाए के दुई जने आपस में समझ लेते हो। अब पुलिस दरोगा आई, अब मार दुन परत दे, ऊपर से ले जाई अलग से। बात तो सही है। तो हमार हियत तो है, एकरे तू अब की काम नहीं करो अब हम ये जोताई तू हमके दुआरी धई के न पाए दो। अच्छा, ठीक है, ये न पाए दे। इधर आओ हाँ। तू दुई जने। ई रोज रोज के खैहर खत्म करवाओ, अब की हम दवाई लिखवाए दे। तू अपने प्रधान का बुलाए रहा, उनका आवे दियो। और कौने प्रधान? और उन्हों आज मारो, उन्हों मारो। कौन प्रधान? दुखी कई दिन ही है। आवत है भाई सब। अबे तोहार सब अब तोहार हो जात है, तोहार सिस्टम ना लाग पाओ, सब कुछ छड़ाई का तोहार। अन्नी बसली हो लेके चली है ना, आज है लेके पाली करे। पकड़ो यार, फिटो भुला आए हैं। ला लो, अच्छा डोरी ले पकड़ो, तो डोरी धरो, डोरी धरो। हाँ, डोरी धैलान है। अब तो कपड़ा सिया है, फीता लेके आए। बुनीवा लायो है? सब लायन है। रुको, नक्शवा लो पकड़ो यार। इधर आओ। जीव तू लोग बहुत कचुआए हो भाई, दसों दिन नाई भा है, निपटाए के जन ना। खैहसी मेहरारू कहीं खैहसी मिल जात है तब और हुआ। अरे भाई, अरे मार डारी इनका। अब रुका रहा, इनका हम सधुवाई देही लागे, तब हम खाली नहीं पाले नाई हन, अब इनका मार बस दुन परती ये वही के लाग है, ये वही के लाग है। हम वही के लाग है। ये नाई देखा था, हमार दुनिया ये गवा है। लइके चलो। कच्चा कइ दिहो तुम लोग, और कुछ रोज लड़ो। अरे, चलो उधर। खैहसी आदमी है। बहुत तंग कइ दिहिन आज हमें। अच्छा, एक कुआँ रहा है, कुआँ कहाँ है? कुआँ सब पाट लिहिन है, कोनो तो रहा। कोनो रहा। सब पाट लिहिन। अच्छा, कठै रहा कुआँ, कठै? हाँ, या यही ठिना, या ठिने रहा। कठै रहा? हाँ, सब पाट। हाँ, देखो, बूड़ न जाए, यही ठिना रहा। हाँ। डोरी पकड़ाओ इनका। ले, पकड़ो डोरी। ओका धरो कुदार। खाली लड़ाई जान तो कुदार धरो, ओका पकड़ो। हम काहे पकड़ी, हम अपने महा नपाओ, किनका है नाप ले। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। का पकड़ी? पकड़ो ना तो फद्दवा हुआँ लगवाई था। अरे लगवाई बस। अरे तो एक कुदार मारे, अब दोनों जे चौपट दिया वो। हाँ। हाँ। ये इधर आओ। ए, तू सुनो, इधर आओ। रुको, यहाँ आओ तो। इधर आओ। आता है। हाँ। हैं? ऐसा है, जान थो का? हाँ। कि देखो, बड़ी तू घुसई ओकरे में सही गयो है। अरे तभी या अब सुनो हमार बतिया, ऐसा है कि 400 रुपया तू दे दियो और 600 उनसे ले ली, 1000 हमार पूर कइ दो, बस हम अब्बे दहिने बाएं कइ के अब्बे निकल ले बस। तो हमारे घटाई दियो, हम इनसे पैसा ले लेवा है। हैं? तोहरे में काहे, तोहरे में बढ़ाए नहीं देता। अब ये और बढ़िया है, निबिया टणवा मैंने काट लियो, थुनिया वके हियाँ गड़ी है, चाट अरे, आयो। थुनिया हम गाड़े हैं। तू गाड़े रहे हो? हमार हियाँ से रहा। हाँ, सही, 1000 पूर के दे, 600 उनसे ले ले, 400 तुझसे अब निपटाए हम दे। 100-200 दे देबे, कौन में करवाई? 100-200? तो 800 ना दे तो। अरे, तो हम आपन जमीनियो दे, पैसो दे। हाँ। हमार जमीन ना कम हो। चलो, ठीक है, तब तू कितना, 200 देबो? हम 200 दे सके तो 600, तो 800 उनके ओर चढ़ाओ। अरे, तो ले लियो उनसे, वो उनके तगड़ी पार्टी है। तो ठीक है, 200 तुझसे लेत है, 800 उनसे ठिकवा लेत। रुको यार, कोई के फोन आवत। या। हाँ भैया, हाँ प्रधान जी, तोरे गाँव में रहन हो। अरे, ई दोनों लड़त हैं, बहुत हरामी है हो। नहीं, नहीं, ठीक है, मुकर देबे। तो हाँ, क्या फोन की साथ तोहरे लगे? हेलो, हेलो, चला गयो? अरे, बड़ा मलिच्छ प्रधान है, नौवे नहीं बताइस यार। जाओ, हम्मे का करे? सिफारिश आवे लाग। हैं? पता ना यार, फोनवे काट दी, पता ना। सिफारिश, सिफारिश बुलाई तो लाई है। हम बेईमानी ना किते, बेईमानी वाली सिफारिश करावत हैं। हियाँ आओ, हियाँ आओ तू, हियाँ आओ। ऐसा है? हाँ। हैं? कि कुछ दे वै दो, बा निपटाई दे, अब खोसे दे थे उन्हीं के रे, हमारे अब्बा को ले। तब लिहाओ, कुछ दिक्कत है। तो 800 रुपया तू दे। दे दियो। तू 1000 लिहो। हाँ, तो ठीक है, अब पहले दे। तू पकड़ो डोरिया, डोरिया पकड़ो। दो लट्ठा डोरिया पकड़ो। हाँ, हाँ, तू डोरिया पकड़ो तो। हाँ, लाओ ना पाओ। डोरिया पकड़ो। पकड़ो डोरिया। हाँ, ये से धरो। या हियाँ से धरो, वही से दोनों, हाँ, ये से धरो। चलो। हाँ, धरो। हाँ, धरो। उ तिरछा ना सोच करो डोरी। अरे वो इधर खसके मत सीध करो, सीध करो ये। सोच करो, सोच करो तनी। अरे उनका खुनिया ले हाँ, पहले। करो, करो, करो। धरो तो बताइए। धर दी है। हाँ, या। बस। अब उठाओ तो ठेठ से डोरिया। और वह लगाओ, हाँ। तो के फिर, हाँ, धरो, धरो। हाँ, धरो, नीबी के पेड़े तक देखो जात है। जात है। हाँ, बस धरो वही ठेठ। हाँ, या। अब उठाओ कुदार तो फट से। ओका छेव लगाओ, इसे धरो का। खद्दो लगाई? हाँ, उठाओ कुदार। ई कहाँ खद्दो लगवाओ? कुदार उठाओ फट से। तू ऐसे चलाओ, हियाँ आओ। तोहरे शरीर में खद्दो लागी अब्बे। अब्बे तोहार लेग पानी गायब हो जाई। हमारे अब्बे दुनो परते दे। या, बा। या बा। अब उधरियो लगाई दी? हैं? ये खद्दो उधर। हाँ, उधरियो लगाई दियो। लगाओ, लगाओ, अब्बे सब गिराई थे, तुहूँ दोनों जन का बीमारी थे, रुको। हाँ। आज ऐसे खैहस खत्म हो जाए। हाँ, लगाओ तो। आज खैहस खत्म कर देबे। आज जब ना तुहे ना बोले, लेख पाले रे, सब खैहस खत्म। वाह, उठवाई देब 4 इंची देवाल, ये रोज रोज के खैहस ना। हाँ, आओ, इधर आओ। सुनो। बताओ। तो ये ऐसे नापा जात है? सुनी हो हमार बतिया। अरे सुनाई मारो। मानी ना। अरे, मनबो ना। रुकिया रहो। आए हो बहुत बड़ा सरकारी बन के। रुकिया रहो तू। देखाते नहीं, जस मन होता खेत तो लगा दियो। जस मन होता तो। देखे भाई, अतना ही रसात है। तो रसात है तो अब हम अगुवाई देत है, अब कुल काट के बहाई दे। हाँ। सुनो, के टमाटर पर दूर गिर जाबो। इधर घुमाओ, बढ़िया हम पोड़ कराई देत है, लागे रोज रोज। कहाँ से बनाए? ऐसे सीधे खींचो तो। इधर का? हाँ, इधर का। ऐसे तिरछे बनाते हो ना, हाँ, अपने खींचो, खींचो, खींचो। खींचो तो फट से। बस। ऐसे? हाँ, ऐसे घुमाई दो थोड़ा। घुमाओ उधर का। हाँ। अभी ले जाओ, ऐसे सीधे बनाओ। बस, अब खुश हो? हाँ, हाँ, बहुत बढ़िया है। हाँ, बस ठीक। हाँ। बस। रोज के खइहर खत्म। ये कवन नाप नापत है, कुछ समझ में आवत नहीं है। अबही हम मानी थे गर्मी आबो तो यही में राजा हो जाबो। अरे गर्मी की बात नहीं। हाँ। लेकिन ये कौन बात है? अब कवन में का, इधर से तिर गवा है, या देखो सीधा या नक्शा में, या इधर से घूमा है ऐसा, या देखो कोवा हिठा तो रहा, कोवा से ऐसे घूमा है सीधा या। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अरे पता नहीं कहाँ घुमा आया, बताओ तो। अबही तू का समझाई है, अबही निपट लियो, बताई तो। उ दिए कहीं कुली कहीं गा, 1000 कुली कहीं गा। अरे तो 1000 हम लियो तो सही करो पटाख खेती। तब यह अब आयो बात, नहीं कौन नहीं है। हाँ, मारो ना, मारो अब ना। मर्दौन वाली बात तू की हो? बात तो सही है। यह बात। हाँ, तब और का? यह तो जान नहीं पावत हो। अब यही ठे तनी भर अब चूकी जाबो, बस जान लियो सब माटी मिल गया। माटी वाटी ना है, अब हाँ, अब सुनो। कोई ना कोई माटी मिला तो सुनो, हम बताई, उठाओ तो कुदरिया, फट से, ऐसे घुमाई दो दन्न से, जुड़ता हुआ फिर ऐसे मुर्रियाई दो। हाँ, या, बस, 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 तो बस। भी सीधे जात रहा, इधर जाए ला। अरे, तू चुप रहबो यार कि ना? बिना चुप रही। हाँ, बस, बस। अब होइगा? हाँ, बस। अरे, बहुत होइगा। हाँ, अरे, इतना एक लट्ठा कम से कम यहाँ घुस जाए। तब इधरिया घुसे देता हो, कबो हम आपन अरे तो जतना तू भाई सेवा करबो वही हिसाब से तो काम तो कबो जैसे हम अपने बगिया में इधर कहीं ट्रैक्टर ले जाई। ट्रैक्टर ले जाई। हाँ, तो कौन मेर जाई इधरिया ते तो मैंने इनके खेतों तू ट्रैक्टर लेके जा। अब भैया जेठैरा तहार जमीनिया है वही में तो तू ले जाबो कि दूसरे में कुदाली। तहार इनका ये इनका घोड़े पाए गिरो, तो सुल्ला लगाई लियो। पानी ना बहुत खई हंसी आ रही है, वो बहुत खई हंसी आ रही है। तहार रिस्क है भाई। बात तो सही है। का तू करे? एक काम करो, हाँ। 5000 लियो, हाँ। यहका दबवाई दो आगे थोड़े, हाँ। कि हमार भर्रा ट्रैक्टर जाए, हाँ। और जैसे कभू बगिया में काम लागे, पिहन पकड़िया कटे तो लकड़ी हाँ, तू जाए। बात नंबर एक कहो है। अब तोहरे घर से आदमी हुआ तो कोनो दिक्कत नहीं। तू अस करो, फट से एका पकड़ो तो। सुनो, नक्शवा देखो, जब चलत है वैसे। तो हम अपने जमीन हाँ, जहाँ बताओ, जहाँ। हाँ, बस एका ऐसे सीधे, सीधे ले जाइए। सीधे, इधर से मोड़ दियो, घुमाई का ऐसे, इधर ये, हाँ, ऐसे वो मोड़ दियो। हाँ। हाँ, या बा। ऐसे घुमाई लो, घुमाई लो, घुमाई लो। हाँ, या। हाँ, या। और देखो, मन नक्शवा वही हिसाब से तो है। बस, ऐसे ले जाओ मुन्ना। हाँ, बस, या। अब भवा है बढ़िया। हाँ, सही। अब देखो, कोवा देखो निकल गया कि ना? कोवा तो है बढ़िया। कोवा निकल गया। हाँ। बस। ई कवन नाप नाप है? हाँ, अब तो बस फाइनल। फाइनल होइगा तो यही पर हम अरे फाइनल कस होइगा, इधर कौने अलग से मोटर आई, कौन में जोती, कुछ समझ में ना आवत का बात। अरे बढ़िया सफा तो है, ऐसे ट्रैक्टर घुमाए लेके बा, ऐसे सट से अंदर खेते में यार। अभी जान ले, तहार दू जन का हमेशा के लिए फाइनल होइगा झगड़ा। इनके बढ़िया होइगा। तो ठीक है? हाँ, ठीक है तब। हाँ, तो हम चली थे और का? रुक जाओ, इनका तो ठीक है, जाओ तो फिर अब मिला जाइए अब। कहाँ जाए? हाँ। हाँ। तो भाई निपटाओ ना। फाइनल होइगा तब का? अब ये मन का करी? फाइनल तो होइगा, अब अरे फाइनल का होइगा, फाइनल का ठाड़ा हो। हैं? ये अब वही तो अब वही गर्मी आता हो, तू अस करो, हैं? कि तू काल घरे आओ। तो ठीक है, काल घरे मिला जाए। हाँ, घरे आओ, दुई जने हुआँ फाइनल हो जाए, जौन बचा। हम चलित है, और घरे आयो। मामला बहुत गंभीर हो जाए। अब चाहे कचहरी निपटी, लेकिन अब रही हमारी हियाँ। अब हम नपवाए दी ना, अरे, 1.5 बीघा तू दौड़ा हो जोर। ए, मनी है ना? मनी है ना? खाई हंसी तो बहुत खाई हंसी। हाँ। तो ठीक है, जा तू, हम हूँ चलित है। हाँ, घरे आयो। तो जात हो साहब? हाँ, घरे आयो। ना तो का करी? अब घरे आयो, दू जने हुआँ निपटी। अब पाई गए ना। हाँ। अब घरे आयो, दू जने हुआँ निपटी। यहाँ ना निपट पाई। ये बहुत गंभीर है मामला था। तो सुबेरे, सुबेरे हम अइबे। हम तो कहना नहीं क्या, सुल्ला लगाई लो दू जने। अरे, ई मानी ना, बहुत खाई हंसी है। ठीक है, चलो। तो ठीक है फिर।